हू, काहे खाई हू? भुलाई गई कि बुढ़वा ना खाए रहा, हमार लड़िका ना खाए रहा, आ नाई खइहैं लड़िकवा हमार, बुढ़वा ना खाई, त केका सुनइहैं कुल, केका सुनइहैं, तुहैं ये सुनावैं? का करी रे पतोहिया, खात रहन खबवा, बस छोड़ के चली गइन पानी आना, बस कुकुरिया के जुठार दिहिस, ओका डार दिहन हौदिया मा, भैंसिया खाई लिहिस, हम दूसर निकाल के खाई लिहन। अवराई गा त अवराई गा, तरकारिया त रहा कि जानी रहा केहू काए, जा केहू के से मांग लावा, आ ना मांगत बने तुहसे त बनाई ढारौ ददई, हाथ गोड़ काहे भगवान सही सलामत रखे हैं। तुहरे पूरे घर परिवार के इतना इतना मनई है घरा मा ना, सबके हम चाली नीक ना लागती। अब जाई हम घर दुआरिया दियाए, जाई सबके दुआरे पर कही दई दे तरकारी, हमार बूढ़ा आज सफा चट कई दी हंडी बटुली। अरे मोटकी पतोहिया किहाँ चली जाओ, उ दई दी, दिला का बड़ी नीक है। जाओ कही दिया कि हमार बुढ़वा, हमार बेटउआ नाई खाए हैं, तनी भर तरकारी दई दो दीदी। ये दादा, पहिले हाड़ी मा कई दिया डंडा, फिर ओके बाद देखाई दिया रास्ता कि चली जा वही किहाँ से मांगी लावा। कहा मोटका दीदी हई त हई, तोहारी जन मोटका दीदी, मोटका दीदी लगाई हा। तरकारी बनावत है तो अपने घर परिवार वालेन खरती कि हम्मै खरती। देख पतोहिया, बहस त ते हमसे ढेर करत है, अब ते बहस करबे त तोरी तरकरिया लौट के हड़िया मा आए नहीं जाई। का बताई, बड़ा गलती होई गा रहा हमसे। जा, आज उजुआर कई ले ना। उजुआर ना होत है, जुगाड़ होती है, जुगाड़। अरे हाँ, वह जुगाड़ पुगाड़। आज जाए के कई ले, खवाई दे बुढ़वा के, लड़का खवाई दे अपने, तब बिहानी का देखा जाई, बिहान थोड़ा ही खाबे अउरी का होई। जा, जा, अब हमार खोपड़ी ना खाते, जा। भतारी काटो, तुमसे ऐसा भीख मंगवाइबे हम भीख? हाँ, नहीं तो या बहिनी लोग, भैया लोग आए, आप सबका मालूम होई? नहीं मालूम है, हम बताई दीत बाटे। जानते हो, तरकारिया हमहू ना खाएन, पूरा कुकुरो ना खाए, कुल लइके गएन हौदे में डार दिहन। भतार काट हम ही देखे अघाती हैं, तो आज इन्हें अघुआई देबे अच्छे से, ना घर दुआरिया देवाएन इनसे, तो हमारा नाम नाई। यही दिवाली में इनसे हम भीख मंगाई भीख, ताकि जिंदगी भर इन्हें भीख मांगे के पड़े। ये हमारी चटकीला पतोहा। अब का खड़े खड़े संकोच में डूबी है हमारी पतोहा, जाते हो नहीं? अरे तोहर मोटका जीजी जवनी है ना, उनका जियरा बड़ा साफ ही है। अब दन्न से जाबू, भन्न से तुहे तरकारी दे के तन्न से भगाई दिया, तना तना तन्न। जा, जा, अब हम्मे ऐसे ना घुरी जैसे निगली जाबे अब। सुरसा होती रहे कार्य। कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना। हाँ, मंगल भवानी अमंगल हारी। न जाने हमारी बुढ़िया कहिया मरी। हे बहिनी, एक एक से निक निक मनई जल्दी मरी जाती हैं, लेकिन ई जे जानती है ना पतोहा के खून चूसी ढारत है जवन बूढ़ी, उन्हन के भगवान मौत न लिखे हईन जैसे अमर किहे हईन अमर। मोटका जीजी कई नीक बाटे, कम से कम उनका बूढ़ा सुधरी तब गई, हमार बूढ़ा बिगड़े के अलावा सुधरे न जानती। बाबूजी, ऐसे मरबा हम्मै? तनी भर कम नहीं, हमरे बराबर हमारे लड़िका होई गए। या बाबूजी, बाबूजी, हमरा बतिया मान लियो बाबूजी, हमारी गलती का है? बाबूजी, हाउ। गलती? तुअर गलती बेटवा? अच्छा, तोका तो तुअर गलती मालूम ना होई। ऐसा नहीं लागत है ते जैसे शाकाहारी है ये। लेकिन वो मेरे का शाकाहारी, जौन मनवे मीट मुर्गा खाई लेते हैं, सबके मुंह पे कहीं, "अरे, हम शाकाहारी हैं," यानी तहूँ ऐसे है ये। एक मेहरारू रखे के बाद दुई मेहरारू ले आए है और कहत है कुछ भाई बहना की है। बाबूजी, तो महर्ज का है, हम तीनों कमाइब खवाइब, जान्यो। हमरे, हमन का क्या खवाई? के कमाई खवाई, बतावा त? अरे, त खाली हम ही थोड़ी ना तोहार बेटवा होई। अरे, बनवारी भैया हाँ, गिरधारी भैया हाँ, फिर छटकुआ बाटे। तोहरे त चार चार औलाद हैं, एक ना एक त संहरी आई। बोलत त यस बाटे जैसे ई लागत ही हमन का पैदा किहे है, पैदा। मारा बनवरिया के पापा, मारा, जतना तुहे मारे खोवा तना मारो। हम ना कुछ बोले वाली हाँ, यानी हाँ नहीं ता। ऐसा करबू महतारी, ऐसा करबू, बापे कहत है हमें पिटवाइबू, हाँ? आज का हमार कलुआ होत त हमें पिटाए ना दिया ता। हे चाची, मोटका जीजी कहाँ हई? कहाँ हई चाची मोटका जीजी? हमें तनिक भर चाहती रहा, जानती हो? हाँ, जानती है, तुहे तरकारी चाहती रहा या तो दाल चाहती रहा। तुहे कैसे पता चाची, हमें तरकारी या दाल चाही? आ जाहिर बात ही है, तू सुखा भात लइके आई हो तो तुहे दाल तरकारी तो चाहबई करी ना। हे चाची, लागत है तोहरे दिया के इरादा नहीं है। कौनो बात ही नहीं, हम दूसरे के से मांग लेबे, लेकिन बीरेंद्र भैया कही आइन ददई, दखिना ही नहीं बिलगाती है। तू हमरा घरे आ रही दाल तरकारी मांगे कि हमरा घर का लिए। का करे का रही हमरे घरे? जौने हाथे गोड़े आई है, वही हाथे गोड़े निकरी जाया निकरी। अगर गाँव में हम सुन पायन ना कि हमरे घर के भेद खोलती है, तो तुहू का तोहरा बूढ़ा की इज्जत बनाई देबै हम। आग लागे, तुहसे तो बतिया करब बेकार बाटे। कहा चाचा, काहे मारत हो बीरेंद्र का? भौजाई, ये हमरे बापे के बीच का मामला हुआ, तू ना बीच में अउते तब नीक रहत। या भैया, हम तो पूछत ही रहेन, काहे चाचा जी तुहैं मारत हैं? आ इतना मोटे सोटा लइका, वैसे दखिनाही ना बिलगाती कहूँ। का बाती बाटे, अपने मनसेधू के बचाई नहीं का? देखा चटकीला बहिनी, चटक मटक का हमेशा तू चलती रहती है, तो का मतलब ही नहीं है, तू चटकोला मटकोला मरबू दूसरे के घरे। चली जा सन्ने मना, हमार पतोहिया आई जाई ना, तो इज्जतिया बनाई दी तोहार। जाइत है बूढ़ा, जाइत है, बस इहे जाने चाहते रहन कि काहे गिरधारी भैया मार खाते हैं। बीरेंद्र होई भौजी, बीरेंद्र। अरे सब जने एक्के जैसे देखाती है, तो चाहे बीरेंद्र हो चाहे गिरधारी, पूछ लिहन दादा। चला कौनो बात ही नहीं, नहीं बतावे की इरादा है तो ना बतावा, जाइत है हम। हाँ तो बाबूजी, काव कहत रहन हम? अच्छा, यह ड्रामा चलती है का? ये तोहार बात हम सुनीती है, हाँ? तू हम्मा भुलाए कैसे गए कि हम तोहार बाप होई? तोहरे माई हतन टेढ़ इंसान का हम सोझ कई दिहन, त तू कौने खेत का मुरई हो बच्चा? हे पापा, पापा हो, तुहैं भुलाए हमारी दुश्मन, हम ना भुलाइब पापा, कबो ना भुलाइब। ए हमार पापा, तू जान परानी आनी मानी शान हुआ हमार। लेकिन आज तुम्हें हम जान से मारी देब हमारी बेटवा। बाबूजी रुक जाओ। ये बाबूजी, अबहीं अमावस लागे वाला है, बाबूजी अभी ना ठेनिया जगावो। रुक जाओ, दिवलिया खत्म हो जाए तो बाबूजी तो जतना कूटे के रही बीरेंद्र भैया के कूट लिहउ कूटी। अबहीं ना मारा बाबूजी, ना मारा। हाँ पापा, अगर यही दिवाली में तू हमें पीट देबो ना, तो सलिया भर हम पीट जा पीट, मेहरारू का हाथे, त कहूँ माई का हाथे, त कहूँ तोरे हाथे, कहूँ बेटवा के हाथे। ई कुल हम नाई जानी थी, तोहार हिम्मत कैसा भय? हिम्मत कैसे भय बाप दादा के? तोहार हिम्मत कैसे भय हमार वसूल तूड़े के? तू वसूल तूड़ दिया हमरे घर का, अब दोबारा हमरे घर में देखाई ना पड़ियो। जाओ, जाओ, निकल जाओ, अपने माई लोगन के निकल जाओ, लइके हमरे घर से जाओ। ये बहिनी, हमहू देखे के पड़ी, इनके घर में आखिर होत काव है। हमरे घर में हमार बाप ना दुई शादी किहिन, हम ना दुई शादी किहन, और तब केउ करबै ना किहिस बनवरिया गिरधरिया के छोड़े। तीन शादी तक केउ ना किहिस, तू तीन तीन मेहरारू रखबौ, तीन तीन। का? तीन तीन मेहरारू? अरे हमारी बपई हो बपई, ई त बड़ा अनियरी वाला बात होई गई दादा। या बहिनी लोग, भैया लोग, गाँव में नया न्यूज I गए कि मोटका जीजी का दियवा तीन तीन बियाह किहिन, तीन तीन। रहे दे बाबूजी, देवरिया कान हुआ था कान। ऐसा तू हल्ला करबा बाबूजी त केउ सुन ली, त अब की हमन का दिवाली दिवाली ना, अब की हमन का काल बनी जाई। या बाबूजी, ललकनी ठीक कहती है, अगर ऐसा करबा बाबूजी त काल त बनी जाई दिवाली हमनी का। बाबूजी, करम करो, करम रहम करो हमनी के ऊपर। हाँ, बाबूजी, छोड़ दिया हो बाबूजी, जौन मारी हमार मेहररुआ मारी हम्मै, तू छोड़ दिया हो दादा। छोड़ेउ ना, या बनवारी का पापा, छोड़ेउ ना, मुँह तोड़ेउ मुँह। एतना मारे, एतना मारे कि चारी चारी जगह चप्पल का नंबर छपी जाए। अरे दादा हा दादा, बूढ़ा का बलिया देखा, चार चप्पल चार नंबर छापत ही गलवा मा। जब हम पूछे रहन बूढ़ा का होइगा तोहरे घरा, त नाई बताई, जैसे ही लागत भेद खोले दिया भाई। लेकिन देखा, भगवान कहिया मर्जी रहा कि हम जानी जाई तोहरे घर का भेद। अब देखा, जतना तू हमें फटकारे है ना बूढ़ा, गौवा भरिया मा गन्हुआई दे जैसे सिधरी मछरी गन्हाए। हाँ। अब देखी थे बूढ़ा, देखी थे तोहार इज्जत, इज्जत कैसा रही जाती है। मोटका जीजी का, ललका जीजी के बात होता तो हम कुछ नहीं कहते नहीं, लेकिन अब तोहरे इज्जत का फालूदा ना हम बनाई दिहन, तो हमरा उ नाव चटकीला नाई। ये दिवाली में तोहरा लोगन के स्पेशल दिवाली हम पड़ाका बनाई तो फोड़ब। हाँ, नहीं तो बहुत फटकार लगाई है हम्मे, हमार बेइज्जती कियो है, बेइज्जती तो। होई गा बाबूजी, होई गा। रहे दे, नहीं गौवा जवरा वाले जानी जइहे तो हमन के इज्जतिया का रही जाई। हाँ तो मोटकी पतोहिया, दिवालिया तक का छोड़ा, दिवालिया तक खाई ले, बलबलाई ले, दिवालिया बाद तोर हम चर्बी पसाइब रे बेटवा, चर्बी। बहुत चर्बियान बाटे ना, बलबलान बाटे खाए खाए ना। अब देख हम दिवाली बाद तोर करी थी काव। त मरबा बाबूजी, हमें मरबा? काहे बेटवा तुहे हम मारब? परछाबी। आरती बिरेंदर की हमरे उतारो घर भर मिल के हो, आरती बिरेंदर के हमरे उतारो घर भर मिल के हो। ये बड़की जीजी, बुढ़ऊ तो मजाक करती है, हँसियो ना आवत लेकिन हँसियो आई जाती है। का बात है जीजी, बुढ़ऊ ऐसा ही तो बड़ा फायर हिन, बड़ा फायर। आ सबसे ढेर हमें बूढ़ा फायर देखाती हैं, देखती नहीं हम वहाँ ऐठे ही ऐठे, जैसे ही लागती है का। ये बिरेंदर, बिरेंदर हो दहिजरू का पूत, हमार बात सुन लिया। बुढ़वा आज तो तुहे छोड़ दी, लेकिन हम ना छोड़ब तुहे। ना खाना मिली खाई के, ना पानी मिली पिए के। भले पानी खरीद के ना आवा, तुहे ना दियब। कुल्ला कुल्ला के तरसाई देबै, जानी जाया। एक एक दाना अनाज का ना तरसायन, त हमहू तोहारी माई नाई। ऐसे काहे बोलती हव अम्मा? ऐसे काहे? अरे हमारी फिकर न करत, अपने पतोहिया का फिकरी तो करो। तोहर पतोहिया न हुए वो? हमरे तीन पतोह रही, तीन ही है, और चार होई जइहैं कबो न कबो। लेकिन उन्हले न हमार पतोह रही, न हई, न जिंदगी में कबो होइहैं। ई बतिया गांठ बांध लिया। लेकिन हमरे लगे अचरा है ये न, हम गांठ कैसे बांधब? लुंगिया में भैया, लुंगिया में गांठ बांध लिया, वही कोनवा। का बताई हमारे भैया, तोहार हालत देख के हम हँसिया आवती है और उदास होती है हमारे मन। का बताई, तोहरे हालत पर हमें तरस आवत है, तरस। तरस आई गांव भर के हमरे यहाँ हालत पे, हमरे यहाँ हालत पे। पापा मरिहैं ऐसन हमें जिए, ऐसन जिंदगी पे लानती है। हे पापा, तू माना या ना माना, तोहरे तीन पतोह हई, तीन ही रहिहैं। ये हमारे बिरेंदर भैया, तुहे अपने जिंदगी का परवाह ना बाटई का? हाँ? का चाहती है, हाथ उठाई दी, ऊपर कई दी का? ए बाबूजी, पीट दिया, पीट दे जतना पीटे का हुए। इनका लोगन का अक्ल ना रहा, ना है, ना रही। नाही पापा। हाँ बेटा, हाँ, ई लिया। हेलो। हाँ चटकीला दीदी, नमस्ते। दीदी, हम वहाँ नहीं बाटन, लेकिन आपका हैप्पी दिवाली। हमार बहिनी हैप्पी दिवाली तो होबइ करी, लेकिन ई तोहार ना मालूम हैप्पी दिवाली होई कि सैड दिवाली। ऐसा नहीं काहे बोलती हो? अरे हमारे अम्मा का तबीयत वबीयत नहीं खराब बाटे, जानियो। हमार अम्मा ठीक ही ठाक ही है, बस हमें मोहानी रही ही के नाते बोलाई ली है, बोलाए। हमहू है जाने चाहती रहन कि तोहार अम्मा तुहे बोलाई है या बहाना दई गा है तुहे। या बहिनी, हमें पहिले से मालूम रहा तोहार अम्मा बीमार नाही। का बात करत है चटकीला दीदी, ऐसन कैसे होई सकती है? होय काहे ना सकती है? बड़की जिज्जी चाहिए, ललका जिज्जी चाहिए तो काहे ना होई सकती है? या बहिनी, तुहे छोटी समझ के ना सब उल्लू बनाई देत है, उल्लू। काहे, कौन बात होई गई दादा? लागत है तुहे अपने सौतीन के बारे में मालूम ही ना। का बात करत है चटकीला दीदी? कौनो बात होई गा का? फिर से बूढ़ा से अपने लड़ाई की हो? हमसे हमरे बूढ़ा के लड़ाई भा बाटे या नहीं भा बाटे, वसे ना मतलब बाटे हमारे बहिनी। दखिनहा, पड़ोसी हो, तुहे मानित जानित है, यही के नाते तुहे बतावे चाहित है, काहे कि तोहार बड़की जीजी तुहे कुछ ना समझती। अगर कुछ समझती ना तो तुहे तुरंत बतौती। हमार बड़की जीजी बड़ी नीकी है, हमार बड़की जीजी हमें जान परान दिहे रहती है, तुहे का मालूम? तभी काहे ना तोहार बड़की जीजी, ललका जीजी तुहे बताई कि तोहार भतार घरे आहा घरे, आ उहो खाली छुच्छे ना, दुइ दुइ मेहरारू लाए हैं भगाए भगाए, सगाई कराए कराए। का बात करत है चटकीला दीदी? यह कहत होबे चटकीला दीदी चुगली करती है, चुगली। बड़की जीजी के बारे में हमरे गलत सलत बोलती हैं, लेकिन नाही, तोहार बूढ़ा, तोहार बड़की जीजी, ललका जीजी, तोहार बुढ़ऊ, तुहे सब धोखा दीस है, धोखा। तुहे घर से निकलवावे चाहती हैं, तोहरे बेटवा घर से निकलवावे चाहती हैं, तोहर लोगन के जल्दी भगाई दी हैं, काहे कि तोहरे दुई दुई सौतीन आई, दुई दुई सौतीन। अरे मोटका जीजी का एक बेरी चले भरे के रहा, उनका एक्कै सौतीन रही, ललकनक चले भरे के रहा, उनका एक्कै सौतीन रही, लेकिन तू अपने किस्मतिया कोसा बहिनी, तोहरे दुई सौतीनी हैं। हमारे बिटिया, छोटकी बिटिया हमार, चल के कुछ खाई ला बच्चा, तोहरे भूख लागा होई ना। का भा हमारी बिटिया, कौनो बात होई गई का? तोहरे ससुरारी से फोन है? आय, दिवाली उवाली कैसन मनावती हैं वह? तैयारी वैयारी भई कि नाई? अम्मा रे, तै यहाँ का करे, काहे बिना आँख खोलाए बाटे ते? जा ते आराम कर जा, घामा में ना ज्यादा दौड़ रे अम्मा, जाते। ए अम्मा, महतारी हो हमारी, हम हमेशा खुशी रहबे, चाहे जैसा खुश रही, बस हम ही चाहती है कि तू हमेशा खुश रहो। जाओ अम्मा, जाओ, जाओ आराम करो, घामे ना आवा, आँख खोलाई है। ठीक है हमारी बिटिया, त जल्दी आवा, तनी भर कुछ खाए पी लियो, ऐसा दुबराओ ना हमारी लल्ला। हाँ अम्मा, हाँ जाते, जा। होत होई, हमें मालूम रहा ना यकीन होई, काहे कि उहे तो बड़की जीजी हुए, जौन कहत रही, अरे दखिनहा तुहे हम जनवा परनवा दई दियबै। जा, जा, हमें का करे के बाटे, तुहे यकीन होई ना, आ यकीन ना होई, त एमा हमारी का घाटा, तोहरे घाटा। हई गनवा सुने हई ना, इसमें तेरा घाटा, मेरा कुछ नहीं जाता। हाँ? तुहे यकीन ना होत होई हमरे बतिया पे, तुहे यकीन नाहीं होत है ना बहिनी, नाहीं होत होई। बड़की जीजी जौन तोहर सगी सोदरी हुए, हम कहाँ तोहर सगी सोदरी हुए, हम तो पड़ोसी होई ना। ठीक है, ना तोहरे बात पे हम यकीन करबे, ना बड़की जीजी के बात पे यकीन करबे। हामी अबहिने फोन लगाई के बड़की जीजी से बताई थी, हम आज के आज घरे आई थी है। अगर ऐसन कुछ किया हुई बीरेंद्र, तो दिवाली दिवाली ना, हंसी खेले का हुआ त्योहारी ना, रोवना धोवना हम कराई दे पूरे घर भरे का। अगर हमरे जिंदगिया पे आँच आवा, हमरे लड़का पे आँच आवा, तो घरा भरे के हम जराई देबे, जराए। हाँ? तू रखा फोन, हम तोहरे बाती में ना आइब, लेकिन घरे जरूर आइब। ये अम्मा, बड़की जीजी के नंबरवा कौन होई दादा? जीजी तो लिखे रही है। मिल गए, मिल गए। ये बड़की जीजी, अगर तू हमसे कुछ छुपावत होबू ना, तो आग लगाई देबे, आग। यही दिवाली में हम घर जलाई देबे, हाँ। हेलो, बड़की जीजी गोड़ लागी। खुश रहा हमार बहिनी, खुश रहा। और बताओ हाली चाली। पसंद आवा पतुआ रानी, आ? कि नाई पसंद आवा? सासू अम्मा, बहुत प्यारा लागत है सड़ियो हरओ। काल धनतेरस रहा, त कहन अपने तीनों पतोहियन खरती खरीद देबै नीक नीक जेवर और नीक नीक साड़ी। हाँ, नहीं त दिवाली में पहिना चमक धमक के, ताकि पता चले कि गंगाराम के बिटिया के बिटिया जवनी है ना, पतोह रानी बड़ी नीक नीकी है। मने हमार मतलब बाटे कि मुनीराम के पतोहिया और रूपमती का पतोहिया बड़ी सुंदर सुंदरी लागती है सड़िया गहनवा मा। वैसे सही कही त पहिला से सुंदर ही हमार पतोह रानी, लेकिन ई कुल पहिन लेबू त और सुंदर होई जाबू और। हे अम्मा, मटकी कह रही हमा खातिर झुमका ले आयो, तोका खाली झुमका देती हूँ रिसियाए ना, आ गुलाबी गुलाबी साड़ी वका देती हूँ। तोका का लागत है, अकेले गहन शॉपिंग कइके आयन, तोर मेहररुआ गए रही संघरिया, उहे पसंद कीस सड़िया, दखिनाही के आपनी, ललकनी खाली साड़ी हम पसंद किए हैं, यानी आ झुमकवा वका चाहती रहा, कहत रही सासू अम्मा हमरे झाला बाला बाटे, झुमका नाई बाटे, त झुमका लइके आई ही जाने। लेकिन हमें बहुत अजीब लागती है, अब मटकी हमें ना सुनावइ लागे। अब मार बाबा त थूथन फूटी जाई, अपने ही हमें त कुछ ला के दियत हो ना हमरे पतुआ का, आ जब हम कुछ दई देबा त छछंद देखावत हो, छछंद, जैसा लागत है धय धय गाजे रहत हो लाए लाए। ये दादा, तू गुस्सा काहे होइ गई हमार महतारी? हम तो ऐसा झूठा बोले रहेन ना। बड़ा बाटे झूठे पूरे करे, पटक का मारा पटक के। जानी जाओ बनवारी, तुहे हम छोड़े वाली पंस नाई हुई। ये बहिनी लोग, भैया बाबू लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कर दिया, वीडियो के लाइक कर दिया, आ वीडियो के नीचे एक प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किया। ए अम्मा, अम्मा, भौजाई खातिर लाई, भाई खातिर लाई, यहाँ तक कि छोटकी भौजी जौन अभी ने है ना, ये नैहरे भी रह जाती हैं, वनहु खातिर लाई, लेकिन बिटिया मन खारती। ये त हमेशा जासूसवन घतन बैठ जाई, कहूँ छपरा पे, कहूँ खपरा पे, कहूँ छत पे, बैठ का कुल बात सुन ढारती है। का रे, नारद मुनि के वंश से ते हुअती रहे का? आ, पिछला जन्म के वनही के रिश्तेदार रहे का? यहाँ का चुगली वहाँ लगावे, वहाँ का चुगली वहाँ लगावे, तोरे बड़ा नीक के आवती है ना? चुगली कहाँ करी थी हम महतारी? अब सबके खातिर साड़ी खरीदी, गहना खरीदी, धनतेरस के दिने। आ हमनी खातिर, अरे अम्मा, हमरे पराई थोड़ी ना होई, तोहरे औलाद होई, त हमनी के दुइ अखियाई ना करवा अम्मा, हमन के सथवा। त क्या कहा था दुइ अखियाई करे हई? तोहरा लोगन खातिर चूड़िया, झाला, बाला, साड़ी, कुल आ बाटे। यहाँ हमन खातिर त साड़ी आ, तोहरा दुनो जनी बहिन खातिर लहंगा आ, तीनों बहिन खातिर। का बात करत हई भौजाई, लहंगा? कि त साड़ी ना नसीब होत रहा पहिने का, कि त लहंगा पहिने का मिली। अरे हमार दादा, हम बौरा ना जाई, पगलाए ना जाई। बौरा पगलाव ना, खाली तोहरा ही लोगन खातिर नया नया कपड़ा अइबे किया है, बाकी भाई हमारे बाप हमरे केहू खातिर नहीं आवा है। का कहे? का कहे हो? मने हे देखो, तोहरा लोग कमाते हो, खरीद नहीं पावते हो, हमरन के का है? तोहरे लोगन के कमाई पाइब त खरीद के लाइब। सही में अम्मा? हे और नहीं तौ का? त ठीक बाटे, अब बाबूजी का बैठाई ते है मोटरसाइकिलिया पे, आ लइके जाबे आ खरीद के लइके अइबे हमरे कपड़ा। हाँ। हाँ, त खरीद नहीं ले त सुनावत क्या का है आओ? जैसे ई लागत है कि हम मना कर देबे ना खरीदे। ए हमार बड़की जीजी, अब राम दे किरिया खाए के हम कही थी हम बिहान के बिहान घरे अइबे। नाही, नाही, बिहान काहे अइबे? हम आज के आज घरे अइबे। दिवाली हम वही मनइबे। तोहरे लोग का हमसे छिपावती है? हम कुल चीज के पता लगइबे। का छिपाइब हमरे तुहसे हमारे बहिनी? तुहे के ऐसन कुछ कहे बाटे, के तोहार कान भरे बाटे? आग लागा चाहे जे हमारे कान भराए, लेकिन बड़की जीजी है। भाई का बाटे? का भा बाटे? अब तू पूछती हो बड़की जीजी, जतना अच्छा से तू जानती हो ना, उतना अच्छा से हम ना जानी थी। ये जीजी, तू से बेहतर के जान सकती है का भा बाटे और का नाई। जीजी हो, बहुत बड़ा धोखा दियो, बहुत बड़ा। भला भाई देख हमारी बहिनी, हम तोका धोखा कब दिहन, कब दिहन हम तोका धोखा? ये ललका भौजी सही कहती हैं अम्मा, हम खातिर लहंगा मंगाई हैं। हाँ, और नहीं तो हम झूठा ही बोलब। का भा रे मोटकी पतोहिया, केकर फोन हुआ? तुम्हें लागत रहा भाई इतना बड़ा सच्चाई छुपैबू तू, छिपी जाई छिपी। ये हमार जीजी, हमरे लड़का जिंदगी बर्बाद करे चाहती रही। हम अपने बारे में ना कही थी, अपने लड़का के बारे में कही थी है। का मतलब का बाटे तोर? बताई देता। मतलब ई बाटे हमार कि बिरंदर दुई बियाह कइके आई है बम्बई से, तू हमें बतायो नाई। का होई गे रे पतोहिया? काहे भहराते है? खाना वाना नहीं खाए है का? अरे हमार बूढ़ा, अरे हमार बूढ़ा, हमार बीपी लो होई गए, बीपी लो होई गए बूढ़ा। अरे अम्मा दादा, अरे अम्मा दादा, मरी जाब हम दादा। ये हमारे बड़की भौजी, बस बापे कही का हमें पिटवाए रही, बहुत ज्यादा पिटवाए रही। अब मजा आवा गिरी धाई से, काहे लेकिन गिरी हो भौजी? चाहे जवने नाते गिरे हुए मोटकी, जैसे झटका लाग बाटे 100 वाट का। नहीं, नहीं, हमें लागत है 240 वाट का झटका लागी बाटे। अच्छा बाटे, अच्छा बाटे भौजी, बहुत मरवावत रही बापे के हाथे। बूढ़ा, बर्बाद होई गया हमार पूरा घर, बर्बाद होई गया बूढ़ा। जवन नाई होए के रहा तवन होई गए। अब के दिवाली दिवाली ना, हमन के लिए कयामत आई जाई। का होई गा बड़की जीजी? का होई गा? उहे, जौने का हमन के डरिया रहा, उहे होई गा हमार बहिनी लाला का। लागी गए दखिनहिया कै थाह लागी गए, कुल होई गए खत्म। का भा हरानी उढ़िया यासी? पहिले से हम जानत रहन तू मोटा टिहा चल ना पैबू, लेकिन ई नाही, तब खाई दिया, खाई दिया, दू थरिया खाई दिया। अब गिरत ही धाय धाय कुल जगह ही है। अरे झिनकुआ के पापा, का बताई दादा, होई गए सत्यानाश, होई गए बपई। वाह मोटका भाभी वाह, हम तो कहन अबहिन तक गेदा ढमलियाती रहा, लेकिन तू ही ढमलियाई जाती है ढुअलिया से। हमारे मोटका भौजी डुअली ना, ढुअली हुआ ही ढुअली। हेलो, हाँ लुप्पा के अम्मा, तोहार मिस कॉल आए रहा, यही के नाते लगाए हन फोन। का होई गे? का लइका? डंडा? का पागलपंती करे हियो? अरे दिवाली होई, दिवाली बिहान, तू आज से पड़ाका फोड़े लपटियानी है यू का लुप्पा के अम्मा? किया डंडा लइके आवत है? हाँ, हाँ, मोटका का बूढ़ा? कहाँ है बौरानी हो? वह सिंगल पसली हमें डंडा से मारे पइहैं। हाँ बहिनी, वह हमें मार पइहैं, तुहे लागत है वह हमसे जीत पइहैं? अरे चटकीला बहिनी, तुहे नाई मालूम, वह डंडा लइके आवत है, डंडा लइके। और ते और वनके हथवा में डंडा है, ऊपर से वनके पीछे वनका पूरा घर बार ही बाटे, जैसे लागत है तोहरे घर आ जइहैं, तोहरे घर तबाह कई दीहैं। का कहती है दादा? का कहती है? सही तो कहती है, ललका जीजी हैं, बड़की जीजी हैं, और ते और बूढ़ा है, बुढ़ऊ है, उनके आदमी है, सब है। ई कौन बात भई दादा, हमरे घरा काहे आवती है? अब भला भाई तू झूठा घबराती हो, के जाने कहूँ अंतर जाते हुआ। नाही बहिनी नाही, कौने ओर से आवती, कौने ओर से? हमरा ही घरा आवत है इनवनी कई लुआग। दखिनहा के का बताई दिहन, हम तो मुसीबत मोल लई लिहन। ई दखिनही चुगली किहे होई चुगली। भतारी काटा खुद के घर त उजड़ती है, बचाए ना पावती है, चुगली कई के हम्मे लुटावती है, हम्मे। आ चटकीला, चटकीला घर से बाहर गड़िया हो चटकीला, बहुत चटक मटक का चलती है, हमरा घर में आग लगावती है, घर से बाहर डरिया। तोहरे लोगन के इतना मजाल होई गए कि हमरे घर परिवार वालन का बिखारे चाहती हो, बंधा भियली हुआ पोई का चुरकुसनी करे चाहती हो का हो? गौवा अंदरवा हमरे परिवार घतन परिवार ही ना है, तोहरे लोग आघात ही देख देख का हमरे परिवार ही का। ए चटकीला, इज्जतिया संभाल के बाहरवा डरिया जा, नहीं अंदरवा हम घुसरी आइबा। कौना मुआखा मा कौना बिलवा घुसरी हा? निकला हो, या चटकीला का बूढ़ा, बुढ़ऊ, कहाँ है आओ? दुन जने बाहरे आवा, बाहरे आवा, यह अपने पतोहिया के सिखावते हो, यह सिखावते हो तोहरे इलुआ। तोहरे लोगन के आदत बहुत ही ज्यादा खराब होई गया है, बहुत ही ज्यादा। तोहरे लोग बस चाहते हो घर परिवार वाले हमेशा लड़ता ही रहे, लड़ता ही, लेकिन ये आज ही ना, आज तोहरे लोगन का हम बहुत बुरा हालत कई दिया बा। हाँ, पड़ोसी समझत रहन, पड़ोसी, पड़ोसी समझ का दूध पियावत रहन, लेकिन नाई मालूम रहा, एक दिन हम ही का डस लियाबू। यहरिया नावा, आवा यहरिया ने, नाई मालूम रहा कि नागिन डरिया आई जाबू। तरकारी मांगे आ रही, तरकारी, तरकारी नाई रही, हमार बुढ़िया हिक नाते चुगली लगाया है। सुनी सा पूरा बतिया, सुनी सा कनवा लगाए के हमरे ख्याल। का करत है तोहरा ई लोग? का करत है दादा? मारे त नाई चाहत है हम्मे। आई घर भर लपटिया के मने के पिटबा त जानत है घर भर पे केस करब केस। हाँ, बिन भाव का पुलिसवा मरिहैं ई पिछवाड़ा पर चार डंडा। अच्छा, पुलिसवा केका मरिहैं, केका नहीं, हमन पे छोड़ दियो। पहले तुम्हें अहरबे अच्छे से, जानियो? हमारे घर का तो बिगाड़ पर लपटियान है, बिगाड़ पर लपटियान है। मने हमार दखिनाही केतना प्यार से नैहर में रही, आ तू खोदना खोदती हो, आग लगावती हो, आगी में घी डालती हो। बात का करत है बड़की जीजी? बाबूजी, मरता नहीं, मरता नहीं, लठिया से कपरिया खुली जाए, टकावा। ये ललका जीजी, हमरे नहीं टाकवा का लाग बाटे, जानियो कि नहीं? बहुत तोहरे आवत है बात बोले। ओ बनवारी का पापा, बनवारी का पापा, मारा ना तुमसे हो पावत, लावा सटवा हम्मे दे, हम पटकियन है ली है ली है। इनका हिम्मत कैसे भा हमरा पतोहिया का लगावे फंसावे कर? हाँ? कैसे हिम्मत भा इनका? देखा तोरे घर भर, हमार बात सुनो कान खोली के। हम कौनो चुगली नाई किया है, यानी कौनो डाका वाका नाई डारे हैं, यानी तोरे लोग दखिनाहा से सच्चाई छुपावत रहो। बस हम सच्चाई का पर्दा फाश किए हन, फाश। एका सच्चाई बताओ कहती है ना कि चुगली करब कहती है, एका घर उजाड़ब कहती है। तो चाहती है हमार पतोहिया घर छोड़ के भागी जाए, चाहती हमरे पतोहियन में लड़ाई हुए, मिल के रहत है देवरनिया जेठनिया तोहरे देखे ना तोहरे बूढ़ा तू सधाती। तोहरे लोगन के कपार फाटत होई नहीं, तोहरे लोगन के घातन घर दुआरिया हमार पतोहिया नाई देती। हइन कहाँ? तोहार बुढ़ऊ कहाँ हइन? या चटकीला, बुढ़ऊ के बुलावा अपने, बुलावा अपने बुढ़ऊ का। आज वनहु के हम सामत ले अइबै। अपने पतोहा बेटवा को कायदम काहे ना रखती नी? ई जानत जे कायदम रही बस उहे फायदे में रही। बड़की जीजी, तू तो हमार छोट बहिन घतन मानती हव ना, ऐसा काहे करती है जीजी? तुम्हें जीजी जीजी कहती है तो हमें आही बैठा देखावा, बैठे से मरबू। ऐसा ना करो जीजी, ना करो। तू ही तो कहत रही चटकीला बहिनी तो बहुत नीकी है, एकदम हमरा बहिनी घतन। तो उहे तो काल भा बाटे हमारी बहिन घतन हुई का आई तो हमरे घर में तो आग लगावे कोशिश करती है। ये बड़की जीजी, हम तो पहले से कहत रहन एकर गोड़ी शुभ नाई है, पहले से कहत रहन, लेकिन तू मानी नाई है। अगर दखिनाही कुछ भा ना बड़की जीजी तो हम तुम्हें छोड़े वाली नाई है, यानी तू ही बहुत मूड़े चढ़ावती हो गाँव के मेहरारुअनी का। ये अम्मा, अम्मा, हम मेहरारू पे हाथ नाई उठाईती है, हाथ नाई उठाईते हम मेहरारू पे। त कहे ठाढ़ बाटे, उखड़ नहीं लेते झोटवा, उखड़ ले झोटवा। मेहरारू पे हाथ नाई उठावत है, मुँह त देख ले सी समझाई के। बड़की जीजी का क्या कूटते है? हम कूटित है बड़की जीजी के? हाँ? बहुत तो आए हो। ए बड़े जने, बड़े जने, हाँ, पहिले अपने गिरवान में ना झांकी के देख लियो, कौनी किसिम का तू हया, कौनी किसिम का नाई हया, तब दूसरे से आयो, लड़ाया बाजे, जानी जाया। मनई ऐसा ही ना मानी, एका पटक का मारे के परी, पटक का। तू हम्मा पटक का का पैबू? बुढ़ऊ, सिंगल पसली के हयू, उठाई के झटक दे तोहर पसली वसली टूट के चूरन बनी जाई चूरन। हमसे बाजे का कोशिश ना किहा। आ तू हमरा बूढ़ा से बाजे कोशिश ना किहा। बूढ़ा तो हमार सिंगल पसली के हैं, लेकिन हम डबल पसली के हैं, तीन पसली के हैं, तीन पसली के हैं। ये बड़की जीजी, हमार बड़की जीजी, हम कुछ ना कहे हैं दखिनाही से कि हमें झूठे फंसावती है। मने दखिनाही के लगे फोन लगा रहन, खाली उनके माई के बारे में हाल चाल हम पूछे हैं। मने हम का मिली, हम्मे बताई दे तू ही का मिली तोहार घर उजाड़े पे? तुम्हें पता है, हमार बूढ़ा पहिले से देख के हमें घात ही। खाना खाए बैठी थी है तो खाली सूखा भात मिलत है खाई के। अब ऐसे बुरा हमरे लिए का होई हमार बड़की जीजी? तुम्हें आपन अड़ोसी पड़ोसी मानी थी है, बहिन घतन मानी थी है, लेकिन नाही, तू उल्टा आए के हमही के मारे दौड़ती ही। जैसे ही लागती है कि तोहरे घर में अगिया हमही लगाए हैं। बुझत आग फिर से बार दिया है बड़की जीजी। तुम्हें का लागत है, ऐसा रोइबू धोइबू, कला बघरबू तो हमन का मालूम न चली, तू नखड़ा करती है, नाटक ही। हमरे बिटियन से ढेर नाटक तोहरे होए पाई दादा, जितनी बड़ी नाटक हमार बिटिया करत ही, कलाकारी ही। मने हो लियो, एक से एक कलाकार हमरे घर में बैठी न, यह हमें कला देखावती हैं, कला। मगरमच्छ का आंसू बहावती हैं। एक बेरी तोहर बूढ़ा बुढ़ऊ आई जाए ना, तो देख लियो, उनके सामने तोहारी हम कवन दुर्दशा करी थी। तोहारी गई गाँवे के पतोह, नहीं तो फिर जानी जाती जानी, तोहर बूढ़ा तोहरे दरिया पे होती, तो उनके हड्डी पसली हम तूरे होती। करते हो ससतिया हमर मारी गह मतिया तोहार। लाइक बैठाया हो पतोहनी कैसा उतनी चाहते हो लागई ना गोहार। हल्ला नाई किहन हम नाई किहन केहू पे वारी, मानी जाओ हमर बतिया दादा। न सताओ हम्मे एतना, जाए के देखाओ अपनी घर बार। हे मोटका जीजी, मोटका जीजी हमार, एक बेरी हमार पूरी बतिया त सुनो। हमार एतना मजाल कि हम तोहरे खिलाफ साजिश रचब, साजिश। या हमार मोटका जीजी, हम नाई कुछ किहे हैं। अगर केहू करबो किहे होई, हमार नाव फंसाई दिहे होई, हमार नाव। अच्छा, सुखे भात रोज लाई लाई ढुआवती है दोपहर मा। हमरे घर तरकरिया मांगे तू ही तब आए रही हो, आ तू ही लगा के फंसाई हमरे पतोहिया का। और त और कहे हयू, हमार पतोहिया हमरे पतोहियन का दुश्मन होई गई हैं, मिल के न रहती हैं। नाही बूढ़ा, हम ऐसन कब कहेन? हम नाही कहे हन। कहा तो अपने बुढ़िया बुढ़वा के कसम खाई ली, किरिया खाई ली। नाही कहेन ऐसन। अच्छा, बुढ़िया बुढ़वा का किरिया तू खाबू अब ना? बुढ़िया बुढ़वा का। त का चाहती है अपन किरिया खाई? लक्ष्मी माता का किरिया खाई ली का? रहे दे सासू अम्मा, रहे दे। ए नगिनिया के मुँहे लक्ष्मी माता किरिया खाइबू ना, त पाप केका लागी, हमरा ही निका लागी। जे जानी ती है ई झूठी है ई। अउ हफ्ता में झूठी ना, बहुत भारी झूठी है, बहुत भारी। का बात है हो चटकीला के बूढ़ा, ऐसन काहे लागत है जैसे चटकीली के झगड़ा करती है? हम्मे का पता हो बुढ़ऊ, अउ त जाए के देखे परी कि कैसे लड़ाई करती, कैसे झगड़ा करती ही। चलो एक बेरी देख लिया जावा जाए, का बात है, का माजरा है। अरे दादा हो दादा, अरे हमारे बापा, ई त मुनि राम के मेहरारू हुआई ना, बनवारी के अम्मा हुआई ना हो बूढ़ा। कौनो ना कौनो बात त जरूर होई बुढ़ऊ, तबे त घर भरे आए के चटकीली के पटक पटक मारत हैं। कौनो ना कौनो बात जरूर होई। ई चटकीली बड़ी अग लगौनी है, बहुत ही ज्यादा अग लगौनी है। का बताई हम, ए बनवारी के अम्मा, ए मोटका जीजी का बूढ़ा, छोड़ दिया ददाई, छोड़ दिया। तू का करे चाहती है? गौवा में हमारी इज्जत का फलूदा बनावे चाहती है भुजरी। तोका इज्जत का परवाह बाटे? तोका इज्जत का परवाह बाटे, उ तो जानी थी, लेकिन हमन का इज्जत या इज्जत ना हुए। हमन का इज्जत या तो ऐसे गन्हावत है जैसे सड़ी सी धरी गन्हाए। गलती होई गा गलती, माफ कई दे हम्मे। एक बेरी माफ कई दे, दोबारा ऐसन गलती ना होए हो, ना होए बनवारी के अम्मा। बड़की जीजी, बड़की जीजी बचावा हम्मे। का बताई हम बाबूजी, हमरा समझ ही ना आवत है कुछ। ई नगिनिया इतनी बड़ी नागिन डाली आई गई हो बिसैली, हमें ना मालूम रहा। का बताई हमारी जीजी, दुई नागिन हमरे घर में पहिले से आया डेरा जमा जमा गोलटिया गोलटिया बैठी रही। ई तीसरी हुई, तीसरी। तोहार बुढ़ऊ कहाँ है चटकीला? कहाँ है तोहार बुढ़ऊ? तोहार बूढ़ा मिल जाती, दोनों जने क हम बतौतेन, सबक सिखौतेन। दुई कई दोनों जने ना बहुत बौरान है, अपने पतोह के कायदम ना रख पावत हैं। देखा ले हाल, अब हम का कई दिहन, का कई दिहो तू चटकीला के बूढ़ा? आग लागल जाए, हम त कुछ ना कहेन बुढ़ऊ, ना कुछ सुनेन। कहानी का हमन के ऊपर झूठा विद्वान है बनवारी के पापा, झूठा कहे त झूठा। उनके दोनों जने मिल जाते तो तोहरे घरे हम तमाशा खड़ा कर देतन, तमाशा। तमाशा खड़ा ना कर पावा, यही के नाते चला बुढ़ऊ, आज दिन भर हमरे घरे न आवा जाई, चला यहाँ। सही कहती है बूढ़ा, चला तनी घर से यहाँ से निकरी चला जावा जाए। माफ किहे बनवारी के पापा, आज हमरे घरे न लौट के आई, तोहर तमाशा तमाशा रही जाई। अरे बूढ़ा रहाई तो बेहोश होई गई, बेहोश होई गई, धई का हुमुक दिहिउ। छोड़ दे बूढ़ा, ने मरी जाई हो, मरी जाई, जेली मग जिंदगी काटे के परी, छोड़ दिया। नहीं बुढ़ऊ, हमरे पतोहिया के जिंदगी तबाह होई जाई, त का बनाई दी, बनाई का? हाँ? एकर एतना मजाल बढ़ी गया कि हमरे पतोहिया के जिंदगी खराब करे पे लपटियानी है। अपना हित बनी गई हमरे पतोहिया के नजरिया में, हमन का दुश्मन बनाई दी, सही दुश्मनी मक्करवा। आज ना छोड़ब, मार डारब एका हम, मार डारब। जवन राज हमरे कई दिन से राज पे राज रखत चली गयन, आज भंडा फोर कई दिहिस। ही, आई का हमारी घर बिगाड़ी गई, बिगाड़ उजाड़ी गई। ये दिवाली में तो मार डारब, तुहैं छोड़ब ना। बाबूजी बूढ़ा के पकड़ा, पकड़ा, हमरा नाहीं चाहिए कि दिवाली में कौनो अशुभ काम हुए हमन के हाथे। छोड़ दे बूढ़ा, छोड़ दिया, चला छोड़ दिया, उठा, उठा जल्दी से, चल हमरे संगरी घरे चला, चला रहाई दिया। उ तो पहिले से बेहोश होई गा बाटी, बेहोश होई गा बाटी पहिले से, ओकरा करनी का फल यही दिवाली में मिल जाई ओका, जानियो। चला छोड़ दिया, छोड़ दे हमारे बूढ़ा, छोड़ दिया। बुढ़ऊ हमार पतोहिया, हमार पतोहिया बुढ़ऊ। हाँ बूढ़ा हाँ, अब हम दखिनहा के बोलाई लीती है, फोन लगाई के बोलाई लीती है। वो तो कहत रही खुदे हम आई जाब बुढ़ऊ हमार पतोहिया, ये हमार बुढ़ऊ। चला ढेर मक्कर ना फैलौती तब नीक रहत, हाँ नाही तब झूठा उड़ावती हो। थू है ऐसन पड़ोसन पे, जौन दूसरा का घर बिगाड़े पे लपटियानी रहती है, उजाड़े पे लपटियानी रहती है। चला जीजी। ई बुढ़िया के तो बड़ा जांगर है बहिनी। अगर मोटका ललका दखिनहा से कहियो भिड़ाई गई ना तो जीती नाहीं पइहैं अपने बूढ़ा से। अरे बाप रे बाप, काढ़ दीस हमार करिहैं आवार ही आई है। बहिनी, नाटक करे के परा हम्मै नाटक, नहीं जानती नाई रही। अरे वो मार डारती हम्मै रूपमतिया गंगारामवा कै बिटियावा। आए हे दीवानी, सुनो जी घरवाली, तेरे कंगने ने दिल धड़काया। लगे सजना मेरा, हाँ, लगे सजना मेरा आज पगलाया है, लगे सजना मेरा आज पगलाया है। आई है दिवाली, सुनो जी घरवाली, तेरे कंगने ने दिल को धड़काया है, लगे सजना मेरा आज पगलाया है। हेलो बहिनी लोग, भैया बाबू लोग, तो कैसे हो आप सब? ठीक है हो ना? बहिनी लोग, भैया लोग, बड़ा दिन बाद कमेंट वाला ना बोले जाइत बाटे हमरे। हाँ बहिनी लोग, भैया लोग, बड़ा दिन होइगा, नाव वाला वीडियो नाई आवा रहा, लेकिन आज आई, जेकर जेकर नाव नाई बोली गए रहा, सबके नाव आज बोली जाई, बोली। तो आपन आपन नाव ध्यान से सुने आप सब लोग। और हाँ, आप सबके हमरे पूरी परिवार की तरफ से हैप्पी दिवाली। साधना अजय कुमार जी, आपके शुक्रिया। रानी मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। लक्ष्मी गुप्ता जी, आपके धन्यवाद। सुनीता विश्वकर्मा जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। प्रीति गोस्वामी जी, आपके धन्यवाद। सना हाशमी जी, आपके भी शुक्रिया। सुप्रिया जी, आपके बहुत बहुत धन्यवाद। कादिर शेख जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया and thank you so much। Deepak Kumar ji, आपके शुक्रिया। प्रतिभा जी, आपके भी शुक्रिया। आरजू खान जी, आपके धन्यवाद। मीनू देवी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। सरोज चौबे जी, आपके शुक्रिया। अनीता चौधरी जी, आपके भी शुक्रिया। दीपा मिश्रा जी, आपके धन्यवाद। समीमा जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। सुजीत मौर्य जी, आपके धन्यवाद। राम किशन जी, आपके शुक्रिया। आरती जी, आपके भी शुक्रिया। सालू तिवारी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया बहिनी भैया बाबू लोग। रोशनी गोस्वामी जी, आपके शुक्रिया। अनिका पांडे जी, आपके भी शुक्रिया। शर्मिला प्रजापति जी, आपके धन्यवाद। परवेज अंसारी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। रानी यादव जी, आपके शुक्रिया। आर्यन जी, आपके भी शुक्रिया। अभय चौबे जी, आपके धन्यवाद। रामपुरन जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया and thank you so much। Sangeeta Vishwakarma ji, आपके शुक्रिया। हसीम खान जी, आपके भी शुक्रिया। शोभा चौधरी जी, आपके धन्यवाद। राम कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। उषा यादव जी, आपके धन्यवाद। ललित कुमार जी, आपके भी धन्यवाद। ज्योति जी, आपके शुक्रिया। रवीना सरोज जी, आपके भी शुक्रिया। आप चारों के बहुत बहुत शुक्रिया। मोहित बारी जी, आपके धन्यवाद। अनमोल विश्वकर्मा जी, आपके शुक्रिया। नाजिया बानो जी, आपके धन्यवाद। चंदा यादव जी, आपके भी बहुत बहुत धन्यवाद। आप सब लोगन के बहुत बहुत धन्यवाद। साहिल खान जी, आपके शुक्रिया। अलीजा खान जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। सोनिका तिवारी जी, आपके धन्यवाद। बिमला जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया and thank you so much। Balkesh जी, आपके शुक्रिया। आर्यंश कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। अजय कुमार जी, आपके भी शुक्रिया। राम त्रिपाठी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। सलमान सिद्दीकी जी, आपके शुक्रिया। आरती कुमारी जी, आपके भी शुक्रिया। शांति वर्मा जी, आपके धन्यवाद। जैनब खान जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सबके। सिमरन जी, आपके शुक्रिया। सरिता सोनी जी, आपके भी शुक्रिया। निशा राज जी, आपके धन्यवाद। सालू तिवारी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के बहिनी भैया बाबू लोग शुक्रिया, शुक्रिया। सरोजा यादव जी, आपके धन्यवाद। लक्ष्मी चौधरी जी, आपके भी शुक्रिया। कंचन गुप्ता जी, आपके धन्यवाद। अरुण भारती जी, आपके भी धन्यवाद। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया। पूनम चतुर्वेदी जी, आपके शुक्रिया। संतोष जी, आपके भी शुक्रिया। रणविजय सिंह जी, आपके धन्यवाद। आदित्य यादव जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से शुक्रिया and thank you so much। Shashin Ansari ji, आपके शुक्रिया। भीम कुमार यादव जी, आपके भी कनौजिया जी, आपके शुक्रिया। अरविंद कुमार यादव जी, आपके धन्यवाद। राधा सिंह जी, आपके भी शुक्रिया। सबिता तिवारी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। नंदलाल चौधरी जी, आपके शुक्रिया। आरती ओझा जी, आपके भी शुक्रिया। दीपा चौहान जी, आपके धन्यवाद। उमेश पासवान जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। बंती कुमार जी, आपके शुक्रिया। प्रदीप कुमार जी, आपके धन्यवाद। विजय शुक्ला जी, आपके शुक्रिया। सलोनी चौरसिया जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। भीम यादव जी, आपके धन्यवाद। श्वेता सिंह जी, आपके शुक्रिया। अमित सिंह जी, आपके भी शुक्रिया। सबिता तिवारी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सबके। कोमल कुमारी जी, आपके धन्यवाद। कविता चौधरी जी, आपके शुक्रिया। जितेंद्र वर्मा जी, आपके भी शुक्रिया। नैना पटेल जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। मोहम्मद आसिफ जी, आपके शुक्रिया। हीना चौधरी जी, आपके भी शुक्रिया। अनुपमा सिंह जी, आपके भी शुक्रिया। खुशबू कुमारी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। नुसरत खान जी, आपके शुक्रिया। अर्जुन कुमार जी, आपके भी शुक्रिया। सोनू तिवारी जी, आपके धन्यवाद। सपना साहू जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। सोनी सिंह जी, आपके धन्यवाद। मिथिलेश शुक्ला जी, आपके भी धन्यवाद। रंजन कुमार जी, आपके भी धन्यवाद। सिद्धि पांडे जी, आपके शुक्रिया। आयुष जी, आपके भी शुक्रिया। रेखा राज जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। हाँ तो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, इतने रहा कमेंट वाला ना, जौन की बोल दिया गवा गए बाटे आप सबके लिए। इतना दिन से कमेंट वाला वीडियो नहीं बना रहा, एक नाते नाव बहुत ज्यादा रहा। तो आप सबसे ये हमरे कहबे कि जेकर जेकर नाव आज नहीं बोले गए है, वो में आपन आपन नाव कमेंट बॉक्स में कमेंट एक ठो कइ दीहे, ठीक है? आगे आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम बोले जाई। बस हम आप सबसे इतने कहबे कि हमरे चैनल के सब्सक्राइब कर लिया जावा जाए, वीडियो के लाइक और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट करके बेल आइकन दबाई के वीडियो शेयर कर दिया जावा जाए। तो और हाँ बहिनी लोग, भैया लोग, हम आप सबसे कहे चाही थी, हमरे पूरी फैमिली